हाँ, हेलो। अरे नाहीं हमार छप्पन छूरी, तू बतिया समझे के कोशिश करो। खाली इहै 14 फरवरी तू बीत जाए दियो, तुहैं खाती एक टाली चॉकलेट पूरा भरि के, अउर कम से कम एक डल्लफ गुलाब के फूल लइके अइहैं गजोधर पांड़े, चाहे पूरी खेतौनिया गिरव धइ दिए परै वन्हैं। बात का समझे के कोशिश करो, जैसे 14 तारीख तक बहुत तगड़ी निगरानी के अंदर हम हन। मने ई जान लियो, दिशा मैदान जाब भारू भय है। 24 घंटा फोन के चेकिंग, जेब के चेकिंग, यहाँ जाने आने पर हर तरीके से पाबंदी है। खाली यह 14 फरवरिया बीत जाए दियो। राम और राम कहित है कि अपने अम्मा के कसम खाए कहित है जे मरि गई। हम बिल्कुल झूठ बोलते नाहीं है, जवन तू कह देबो तवन कइ डारब। अबहीं समस्या ई है कि जैसे हमार मेहरारू बड़ी भारी कंटाइन है, एक तो दरोगा के बिटिया हुए, कुल इलिम पहिलेन से सीखे है, हर चीजिए हर जगहिए निगरानी है, एकदम जान लियो सर्विलांस पर हम चलित है। यह 14 तारीखिया खाली तू बीत जाए दियो एकदम, ओकरे बाद सलिया के 365 दिन जवन कहबो जस कहबो तमन करब, चाहे हम्मे आपन किडनी गुर्दा बेच दिए पड़े भाई। ना, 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 ई गलती तो बिल्कुल न किहो। गाँव में आइ गइउ अगर तो भारी बवाल होइ जाई। ई जान लियो कि हम जिंदा भस्म होइ जाब, यही उमिर में जाए सरजू तीरे बलि जाए परी, का बताए देइत है। अयोध्या पहुँच जाब हम, ठीक है? नहीं, नहीं, हमें धोखाबाजी बिल्कुल पसंद नहीं है। तू कहो रहा हम चॉकलेट और गुलाब लेके आइब, ओका लेके तू नहीं आयो, हमार तोहार बोलचाल अब बंद रही। फोन पर कौनो बात न करब तुमसे, का जाने रहो। अब चंपुलरा हमरे साथे जास्ती न करो भाई, ई तो सरासर जास्ती हुआ, जैसे हम मेहरारू लड़िका वाला मनई हन। जानियो, अब तुहें सब पहिलन से बताए देहे रहन, यमहन कुछ चोरी लुका नाई रहा। अब समस्या है तो है, देखा तुहें समझे चाही, ठीक है? चंपुलरा खाली एक दिन के बात हुआ, एक दिन कौनो ब्रह्मा के दिन थोड़ा हुआ है। तो तू नहीं लगे रहा, हमें लगे आवे कौनो जरूरत नहीं है, जानो। अरे का दाई कही दादा, ई जतना हमरे जमीन जायदाद घर दुआर है, कुल नेवासा में मिला है। वह मेहररुआ हमरे हुए, तू यका बतिया समझती नाई हो, जैसे वका पलझाइन के कौनो काम हो सकत है, बस नाई जोर जबरदस्ती हम कर सकित, ठीक है? यह बहुत ज्यादा होइगा, अति न करो हमरे साथे, ठीक है? अति न करो, जब कह दिया हूँ तो समझ लियो कह दिया हूँ। गजोधर पांड़े जबान के बहुत पक्का आदमी है। हाँ, यह तो बतावे के हम इतनी देर से कोशिश करी थे तुहें, खाली यतना समझे भरे का है। हम तुहें लइके जहाँ तक तू कहबो लंका तक चलब घुमावे, लेकिन यह खाली महीना गाड़ रहत है। कई साल से तू सब कुछ जानत हो, लेकिन तबो जबरदस्ती पेले रहत हो हर चीजिए महिया। यह संतुआ कइ लियो, मेहररुआ का अपने झांसा दिया मुश्किल है 14 वाला। ई तारीखिया झांसा नाई दइ मिलत। जैसे सब दुनिया जानत है, आजकल मोबाइल आइ गए है, फेसबुक है, व्हाट्सएप है, हर जगह ही से खबर मिला करत है। यही नाते बहुत ढेर सतर्क रहत है। 14 बीत जाए दियो, ओकरे बाद तो दिन आपन है। हे संकटा प्रसाद के दामाद, कहन ना 14 तारीख तक फोन हाथ न लगावे, कैसे लाग हो तू? हैं? यहाँ घूम, यहाँ, यहाँ घूम। कहाँ कैसे लाग हन मन फैला, तू हरदम पिछुआए रहत। देखो जैसा है, हमें हरदम तो पिछुआए रहा है, हमें बिल्कुल पसंद है ना, एका बताए देत है। हमरे दुबई वाले जीजा के फोन आ रहा, वो है गहुआ सींचे कहत रहे कि खाद वाद डरवा दो तब सींचो का। हम हरदम, हरदम काहे कहीं आखिर तू पूछ पे हरदम लगाए रहत हो। यो चेक कर लो फोनवा ना, बहुत ढेर तोहरे दिमाग में अगर किरवा कुल बुलात हो तो। हाँ, तो मने चेक तो करबे करब। यहाँ लाओ फोन, फोन यहाँ लाओ इज्जत से, यहाँ लाओ। जब तोहरे दुबई वाले जीजा रहे तो घरा से एतिक दूर आए काहे उनसे बतुआत रहे हो? हाँ, मोहरा बैठ के बतुआन होते हो, हमसे अकिल लगावे के कोशिश न कियो। फोन यहाँ लाओ, हमें दियो, हम ओका चेक करब, तबे हमरे जीव का संतोष होई। फिर हमार बतिया तू एकदम ध्यान रखती नाई हो। फोन फान में ज्यादा नाई न चेरे जाए चाही। यमहन मा से बहुत खतरनाक किरण निकरत है, आँख दीदा खराब होइ जात है, कैंसर जैसा खतरनाक बीमारी होइ जात है। बहुत ज्यादा फोन वोन चेक के है, जानियो। फोन वोन में तू न बाझो, 14 फरवरी आवे वाली है, वैलेंटाइन डे। जानियो, तैयार हुआ, उखुड़ी के पैसा खाता में पड़ा है, बैठा साइकिल पर, खट दे तुहे मस्किनवा लइके चलित है। लड़ियन चॉकलेट, और कम से कम एक दर्जन गुलाब के फूल और जवन जवन तू कहे रह्यू, कुल खरीदे के हम रतिया में सोच लेहे रहन। आज 4 रोज से इहै सोचित है कि तुहैं कवन यस गिफ्ट खरीद के दे देई कि तोहार जीव हरियर होइ जाए। खाली तू ही हमरे बारे में उल्टा पलटा सोचत हो। हम तो तुहैं जान लियो जीव के अंदर राखित है बहुत गहिरे, केहू के निगाह न जाए, जीव मा बैठा के रखता हूँ, बहुत ढेर महाता हूँ तुमको मैं। ठीक है, फोन वोन कहाँ बाजी अभी कुल तू झक सा महिया। चलो फट से तैयार होइ के। हाँ तो झुमकियो आजे खरीद दिहउ, यही लगा रे झुमकी और अंगूठी जौन पसंद कइके आए रहन, यही लगा रे वो राखो, समझो? बहुत दिन से तू टरकावत हो हमें। फिर छोट बात तू कह दियो, झुमकी हार हबियल जवन तू कह दियो आज तवन सब दे दियब तुहैं हम। चाहे जवन कुछ कइ दिए पड़े, चाहे दुइ ठो बैल और एक ठो भैंस बेच डारे के पड़े, तो बिल्कुल चिंता न करो, चलो।